का यार भैया, आज मेहररुअन तैयार होइहीं कि ना यार? का तैयार होई, देखत है कब क सजत अहिन, समझइ म ना आवत का करत अहिन। अरे यार, चलाई जल्दी। कहो यार, सुने तू अपने मेहररुआ का 8000 के ब्लाउज देवा रहा का? धै राजू, ओकर मुँहा देख के तोहे लागत हम ओका 8000 के देवा? उ तो चोर बाजार का रहे ना, धीरे से 25 रुपये के रहा, 20 में लइके आए है भाई, वो कटिंग वटिंग कइ दे हैं। अगली दइया हमहू के लिया चला, नहीं देख तुरंते खुश कइ देबै। हाँ। ए, हमें सबेरे से कपार खाइन कि उ 8000 के ब्लाउज पहिने बाटे, त कितने कु लहंगा पहिने होए। गलती से ओका बताए देहे ना, बड़ी हंगामा करे, तो 25,000 खर्चा कराए देहे। उतना हम साल भर बैठ के चलाइत भाई। हम तो भाई 2 ही साल चलाइत। यही हम लोग सोचत हई का कुल बनई न आवत हईन, सेवाई, पूड़ी और पिज्जा, बर्गर कुल बनाए हईन भाई साहब। जरा न आवत हईन तावा, बनाए न कढ़ैया, पुनः कहीं माजे के बर्तन इतना लम्बा ही सबेरे पड़े। ए भैया। का यार? नहीं बुजरी, हमारा उ सेम दिक्कत हुआ बा। का भवा? इतना चोली, घघरा, उनकर काव काव धोई, कुल घसत रहा, अजर गजर घसत। उ तो तू अभी बताया, तब हम तोहे शेयर कर दे। अब हम सबेरे करिए करिए कराही रगड़ब ना, त हमार मुँह करिया हो जात, हाथ तो छोड़बे करे। सोचा हम सबे बहरो कमाई, तब आई घरे कुल करी, बतावा। कहाँ गऊ हो? इन्हन कुछ फरियाता ही नाई बाटे। या देखत है 11 बज गवा, कपारे पे चढ़ गया वहीं। हाँ यार, जल्दी करा। अरे बस 5 मिनट। अरे 5 मिनट का तेल ले तोहार सभी के मेकअप और आता ही नाई बाटे। पता न कौन साड़ी पहनता हूँ। लागत तू अपने मेहरारू से डराता नाई भाई। का डराबा राजू? अरे अब हाँ चाप दही तो चुप हुई जाबा। अउतिन पहिले कुल कराई मराई जराई धरे, मार दिमाग तू ही बाटे, सबेरे बर्तन माजे के बाटे। हमर उहै बा यार, लथेरा ही ना, नाई साड़ी धोवे के पड़े। का हो दुलहिन लोगी, आवत जा छोटका। तू सबे तौर पेरत हू। कैसे चंदा मामा निकला हन? कहाँ गइन हो? आवत यहाँ, आवा दीदी। आवा हो। अरे बाप रे भाई, त गजब चमकत हइन हो। तू कहाँ नाई चमकत हू, तू तो लादे हऊ दुनिया भरे का। चला अच्छा, लेट होइ जाए। ए दीदी। का? ई हमर थलिया में नाई बा। अरे तो तोहरे दुल्हा के लगे कैश होए। ई का हुआ? स्कैनर है। अब हाँ ना, जैसे उन्हें पानी पियाओ, जब करवा चौथ के पूजा खत्म हो जाए, तो कह दे, "हमरे लगे कैश नाई ने," हम कहा, "झट से ऑनलाइन मार दे।" अरे दीदी, बड़ी चतुरिया तू तो। अरे डिजिटल जमाना, इतना नाई जानतू? नाई, चला। वही हम कहे, मेरे थाली में काऊ सून सून लागत है, मुँह रख ले। चला, अच्छा। चला, बातचीत यहाँ करा, चला ऊपर। चला हो, छते पावत जा। ये वो चाँद लागत है, निकल गया है का दीदी? आवा, चला ऊपर चला। चला। अरे चला, जल्दी चला, लेट जिन करा, नहीं तो वहाँ होई के। सैया, हे स्वामी। का हौ? पूज ले तब नहीं बताई। कहत ही। कैसन इतना सजी है रे? अरे का भा सजी न, अड़ोसन पड़ोसन आ देखा। अड़ोसन पड़ोसन दास देत हू, इतना त नाई कभौ सजत रहू। आज का हुए जौन इतना सजी हू? का हुआ नाई जानता, आज का हुआ जौन तार पूजा करता ही, रोज त तोहई हम बेलना से मारी थे। तो के कहे से इतना बड़ा झुमका पहिन ले? नोच ले कान सान, अब हाँ, वो एक बवाल निकार धल जेब हम, ला नहीं, अब पहिने हो, पहिने रहे। हाँ, तो चुपचाप खड़ा रहा। पूजा। उन्हन दूरम देखा कितना प्यार जगावा। जगा रहे, 3 घंटा से चाँद निकला, बहे बदरी आ जाए। हाँ, सामने आवा, सामने आवा। सामने आवा। सामने देखा है। सामने देखत ही। अब के कह रहा, ओठ लाली लगाई ले? चुप रहता। कहाँ जात रहू? गिरियाओ ऊपर आओ जिन, तू तो लबलबाही हऊ एकदम से। का का बनाए हऊ खनवा में? चुप रहा पहले। और केहू जिन ताकू, मैं देखे यार, और नजर जिन हिलावा। ताहू मैं पियावा। तू का पीबू? भूखी के था भी ना हऊ। जब तू पी लेबू तब का मतलब? पकड़ा, पकड़ा। दे। मेरा पति, मेरा देवता। हाँ, हाँ, आज पूज ल तू, आज पूज ल, फिर सब रहे हमें दिहू बर्तन माजे के कढ़ैया। ए भगवान, हम तो सोचित रोज करवा चौथ आवे, यही एक दिन ऐसा रहता है कि मनई कितना पूजा जाता है, इतना पूजा जाता है, जैसे लागत बस अब मतलब यह असली जिंदगी हुए एक मनई और मेहरारू के। लेकिन का बताई, खाली आजे भरी सुख बाटे, वो 10 मिनट में फिर बर्तन माजे के होए। उठे, अब गोड़ा जिन धरे, का कपारे फाँस धई ले आऊ। आज तक गोड़ धरत हऊ, अब काले से हमसे बर्तन मजवाइबू। अरे चुप रहता। ए, हे छोटका, फोटो ला। हाँ, ला फोटो। हंसा। अरे का हंसी, जीव जरत बाटे, हंसी हंसी करत कैसे फोटो? कैसे? ऐसन लगइ ना चाहे तू बर्तन मजबा जाए के, खुश। खुश सही। अरे खुश रहता ना। मेरे स्वामी, ऐसे देखा। कैसे? हाँ, देखा था ही। बस करा, हला ला। हाँ। नहात है, कैसन रहता है? नहाए तही। पता न का पोते है। पैसा दे। कैसन पैसा दे? इतना खर्चा बे कम करवाए हऊ। गिफ्ट दे, गिफ्ट। अरे हमरे कहाँ पैसा बाटे गिफ्ट दे? कुछ झुमका उमका कुछ बनवाए ना लिया है? हमरे उहे ऑनलाइन में होए 100-50 रुपया। कैश दे, कैश। कैश हमरे ना आए पे। कैश ना आए ने? कैश ना आए। रुके, ला मारे। ई क्या हो रे? मारा, स्कैन करा, फोन निकाला तुरंत। ई क्या स्कैन करे? ई तो हम देखबे नहीं के। तो स्कैन करे, फोन पे मारे। पेटीएम करो। ले, होई गया। कैठ मारा है? 100 रुपये। 100 रुपये में का होए? और मारा। और हमरे खतवा में ना भला, ला मोबाइल ले ले। जा, जा। 100 रुपये। एक काम करे ना, नीचे जा, थाली में सजा के रखे है पूड़ी, कचौरी, छोले भटूरे, हर एक चीज आराम व्यवस्थित से खा। हम उनका छोटका लोग एक देख के आवत आई, ठीक? खाब हम सबेरे चले, पहले जौन जराए बराए हो जाई, माज धोई ले, नहीं तो सबेरे एक कढ़ैया लेके बैठब, सब देखत हन का कहीं। अरे तिही सुनाई देबा सबके एक मजबा आज, बताउब जरूरी बा। आखिर माजे के थमहिन के बा, जाता ही रहता ही माज मूज ले। किचनवा जौन बेसिंगिया बा ना, किचनवा झाँक लिया, उ कल परसों कराही कुकर कुल धरे है। बुरा जिन माना सैया, अब हमार हाथ पिराए लाग रहा। तू का पूजत हऊ, हमरे समझे में ना आवत बाटे यार, पूज लियो, वहाँ जाता ही माजे। और जौने में छोला बनाए रहे, भटूरा छाने रहे, उ कराही के तेल खलिया के उहो माज दिया, प्लीज सैया। अब हम थक गई है, तोहे बिना व्रत होई ना। घंटा बरत हऊ, जरत बरत है, हम चलता ही माजब, अब तू बरत है, बरत है, काली एक बहाना पाया हूँ। एक तू आ, देखा कैसे रहत ह, उनकर देखा मनसेधू। हाँ, तो उनकर मनसेधू का कपड़ा धोवत हऊ, बर्तन माजत का? कौनो मनसेधू ऐसन नाई है जे कपड़ा ना धोवत होई, चाहे आईएएस पीसीएस हो, जाना? हर एक मनसेधू अपने मेहरारू कपड़ा धोवत है। तब तू ज्यादा जानत हो। ई कहे तोहसी कमई मजवावत है। पता न कैसे गाँव गंवारे से हमार बियाह होई गए। हमरे जियो एकदम करम फूटा तो रहा। तू कौन बड़ा नगद है, मास्टराइन लेबा का यही करतबे पे? एकदम समझ लेना, हमार जिंदगी एकदम जुझुआता ही बा। जुझुआता ही बा। अरे मोरी माई। कैसे एक चीज तो भुलाए गए, जौने करहिया में खौआ जरा रहे 16 गरहा, ऊ करहिया माज दिया, काल हुई सवेरे हम छोला बनाए। हट, हम जात हई। सैया प्लीज माज दिहा, जाता है जा, लेकिन माज दिहा। कुल हमही कह देब, तू का करबू? प्लीज सैया, तोहे बिना देखा भूखी है। रह तू हमें बिना भूखी रह के। जा माजा, तब समझ में आए कुल हमइन करी का। अच्छा, ई बतावा, हमार सड़िया जो ना सुखावे बरे डाले कि नहीं? हाँ, हाँ, डाले है। अच्छा, डाले यहाँ। ऊ पेटीकोटवा में छेद रहा, उहो डाले है। अब चुप रहा, ऐसे बेइज्जती करबा का? आज ना, आज बहुत शुभ दिन बाटे। हाँ, हमें भी तो सुबह ही बाटे, कल से फिर वही हजार हजार चालू हो जाए। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथों को जोड़ूं, पाँव में पड़ लूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीतर पानी, दासी से बन जाऊं रानी। अच्छा, ये बतावा, मिक्सरो मसलवा निकाले रहा कुल कि नाही? पेड़वा खियावा पहले, मसलवा जी। अरे, बताओ तो रहा ना। डाले रहे। डाले रहे, हाँ? डाले रहे, निकाले रहे, हाँ। हाँ, आज चक्कर में भुला जाता हाँ कुल। निकाले रहे। कुछ अरे, का हेरत हउ, कुछ ना लिया है। एमे जाए के बा, उ साया ना है तो आर उहे निकाले के बा। भक नदी गाड़ा, बार बार साया नाई, धोती नाई, ब्लाउज नाई, बार बार ये करत हा। लेकिन ना मेहरारू तोरे बिना पूरा दिन भूखी रहे, भूखी पियास एकदम से झुराई गए, जरी गए। हाँ। लेकिन तू हमरे बारे कुछ लिया ना है। बहुत झुरान देखात हउ। अच्छा ला मिठाइये खियाई दे हम्मे। हाँ, ले, ले। अरे मारे, अब है ते सुकून मिला है। तू का जानी कैसन ना पति यहाँ के जो ना तोसे हमार जीव बिया जाते हैं। और कहियो गोराबा हो तू। जहिया तू कपड़वा धोआवे बंद कर देबू। इतना कपड़ा ना धोआई, जानत है, आज हम तोरे साथे काहे फोटो ना लठेरा खिंचवाए? जी। अरे छोड़ा ना, ऊ चक्कर छोड़ा। जानते हैं, आज तोरे साथे फोटो काहे ना खिंचवाते हैं हम? काहे कि तू बहुत करिया, हम इतना गोर हई, और सहेली के लगे, हाय, हाय। सहेलिन के लगे बुढ़ाई गई है, ना देखा था। सहेलिन के लगे फोटो सेंड करी थी ना, कहा थी, "हैं, ई तनी मुँहा धोआ।" अरे ना दिगाड़ू मुँहा, तू अपन धोए ना। फला ना, धोए ना मुँहा। हमार त ऐसे ही बा, अपना जौन गोरान है, उ धोआ। करिया कलूटा पता नहीं कौने बिल्ली मस्तों का खोद के हमार सास निकाले रही नहीं। खोदे ना आए रही। आज कुर्ता नगद के पहन ले, सोचे कुर्ता पहन ले तो बहुत गोर दिखाई लागब। करिया जात हैं तो गोर होइ जाई। वैसे कौनो बात नहीं बा, आज करवा चौथ है, आज तुम्हार पति है तो उसे ऐसे न बोले के चाहिए हमें। कल नहीं रहे? हाँ? रहा, रोज रहबा, लेकिन आज जानता है पूरे देश में मनसेधू पूजा होत है और पूरे देश में सब मेहरारू मनसेधू बिना भूखी रहत हिन, कितना नीक नीक गहना पहिनत हिन, नीक नीक साड़ी पहिनत हिन। और जानता है सब मनसेधू ना अपने मेहरारू कितना सुंदर सुंदर हाय गिफ्ट देत हिन। और तू का जनी का फरफरइला जरइला बाटे। एक ही मेहरारू गिफ्ट कुछ ना लेके आए पाया है। एक ही अगर पितरे को अंगूठी लिया के पहनाई दिया होता ना, ला डार्लिंग पहन ला, तब हम खुश होइ जाई। ऐसे जियरा जराई दिया हमार तू। मुँहा मुँह रेडी है तो रिंग पहनी है। हाँ, तोहर मुँह बहुत नगद है ना। करिया जात है तो ना तो करिया कम्मलो ना होए। तब जाए उ धोई ले जौन रखे हो। का? जौन 20 रुपये लियाए रहे ब्लाउजवा तोहार। हाँ, आवत है। धीरे बोला, नदी गाड़ू भाई सुन लही का कही, अपने मनसेधू साड़ी साथ ब्लाउज धोवावत ही। हाँ, तो एका लतेरा दिन और माटी लग जा, रगड़े के पड़े। नाही, नाही, काल एका ना वॉशिंग मशीन में निरमा 1 किलो डाल के धोई द्या ना। ठीक बा। हाँ, ठीक है, जा, जल्दी जा, घरे में एक टाठी बनाई खाई ल्या, घपा घप, घपा घप। नदी गाड़ू नाही के लेना ना देना, पता नहीं का हमार मनसेधू, हमार बियाह इनसे होइ गया ना, हमार करम फूट गया वा। पता नहीं सास कौन इनका बिली में घुसेर के रखे रहिन, खोद के निकाल लीन, ला तोहार पति बन गया, आन बड़ा। ये फोन नाई कब को उठावत है, इतने देर से हम लगावत है, चाँद निकल गया ना, अब घुसुर जाई। तू कहाँ रहा इतनी देर से? कब का हम फोन करत है, तोहार मराठी उराठी पटाए रखा है का उहाँ? कहाँ? तोहे आज सोचे के चाहे, आज करवा चौथ हमार व्रत है, वीडियो कॉल टाइम से उठा ली ना है, कब से हम झोंके है, तोहार पता ही नहीं कहाँ। हाँ, दूरी से तो कहबे करब, निक लागत हऊ। चुपचाप ना बैठ जाए, अब तोहार आरती उतारे के बा में। मिठाई तो इतने दूर से तोहर चले ना। कहाँ गया? बाया यहीं दिखाना ना आई हमें। हाँ, तो कुछ अब देबा ओबा कि बस? अरे, पैसा वैसा भेजा, कुछ लेब कि सब देखत है, हमरे संगे जितने रहेन जेठान देरान, सब सामान पाइन है। ना बना, जब तोहसे कुछ माँगी तब कहबा हमरे लगे बड़बन की ही। के के देत है, उहाँ रखे है, ओके देत है, का ओकर खर्चा चलावत है? तोरे हमेशा जरा रहत नतिगाड़ू। जब हमार टाइम आए माँगे के, तब कहबा हमरे बड़बन की ही। तू रहा, हम खुदे ही उहीं आ जाते, तोहार देखी तो कहाँ कुल पैसा कमाई जात है ना। हम जानित ना है, हमें चाहे तो चाहे, बस पैसा भेज दे हमें चुपचाप। हाँ, तोरे कमाई में हमेशा धुआं फूटा रहत है ना, हमरे दाईं हमेशा कम भा रहे। चला रखा, आजू बाद फोन ओन किया मत। तोहार नौटंकी कुछ ज्यादा ही बढ़ी गई बा। हरामजादा।